भैया, जब यह गर्मी में दुई मेहरारू इकट्ठा बैठत ही दुपहरिया में, तो को मेर के बतुआत ही, कहत ही, "छोटका, सारी रात आँख नाई लागे हमार, मारे गर्मी से भीज रही, बियना हौकत हौकत हाथ पिराए लाग, मगर औंघाई न लाग रहा, न लाग दादा। एक तो दहिजरे पूत ऊपर से लाइट काटे रहत हैं, सारी रात सगर रात लाइट नाई दियत बाटे।" फिर दूसरकी मेहरारू कहती, "अरे भागो दादा, ये हाल तो हमरो है, सारी रात हमहू नाई सोएन है, और हमार छोड़ो, अरे हमरे पतोहिया के लड़कवा नतिया हमार, सारी रात चिल्लान है मारे गर्मी के, और अपना दोनों मिले टांग पसारे परा सोवे, मने उनके गर्मिये नहीं लागे, और नाती हमार बगलिए चिल्लान है रात भर, अब हम कुछ बोल दी तो ये होत कि हाँ अम्मा बोलत बाटी।" और दुई मेहरारू का बतुआत देख के जब पतोहू कहूँ जात रही और देख लीन बतुआत तो जानिन कि हमार बुराई करती, तो पतोहू का कहती दूरिन खड़ी होइके, "अरे कुछ मनई दूसरे के बुराई न करे तो पेट में खाना ना हजम हो।" फिर दोनों जनी मेहरारू कहती, "अब देखियो, देखियो छोटका, हम इनका कुछ कहा ही गए हैं, हम तो आपस में दोनों जनी बतुआई था, हम इनका का कहा ही गए हैं, ऐसे ही बोले थे उल्टुआ सी, तब झगड़ा हुआ था हमरे घरे।"